अरे मोर मैया हो, पुजवा कई के उठते मान कैसा चक्कर आवत बा दादा। सोचे रहन अबकी 9 दिन का व्रत रहब, ई कैसा हमार मुड़िया चकरात बा। जा भगवान। अरे माता जी, जय माता जी। हिम्मत नाई होत बा दुई परत चले के दादा, एक दिन भूखा रहब नाई बर्दाश्त बा। कैसा सी देहिया फला भय बा। अरे जब एक जने बाटिन खाए पिए के कुछ व्यवस्था नाई किया है न, इतना कंजूस बाटिन तो का करी। अरे जौन कहा बा ना कि जब कुछ खाबो पीबो देहि जाई तब फल फ्रूट ही हमा खाए के चाही, ड्राई फ्रूट खाए के चाही, लेकिन कौनो चीज कहत कहत रही या नाई सुने। रुका, फोन करके बताई तो पूछी थे। अच्छा पतोह रानी है, कही तो टाइम टाइम से हमें तनिका बना बना देवा करो, लेकिन तो चक्कर नाई आई भला, नाच गए एकदम देही हमार। दादा, ई तो आँखिए बंद हो जात बा रे, बाप रे, का करी? अरे ए बहिनी, तनिका एहरिया नहीं बहो दुल्हन देई, गजब तू कहाँ बाटी दादा? अरे कैसा सम्मा बैठी ही दादा, मुँह मुँह बंद करके रे दादा, कुछ हो तो नहीं गए है? अरे ऊपर तो नहीं जाती बैठी दादा। अम्मा, ए अम्मा, का होई गे भला तुहा? अरे बच्चा, मुड़वा बहुत सनसनात बा, का करी? अरे बच्चा हो, कुछ लाओ जल्दी खाए पी दादा, 2 दिन भूखी नाई रहे बा, हमार जवन हालत होई गे बहिनी, जल्दी लाओ। अरे बाप रे, 2 दिन भूखी रही, हालत होई गे ददई, एतना खात ही तभी हाल भय। सबेरे से मुँह चक्की अस चलत रहत है दादा, और तोहने पेन के चक्कर आवत बा। हे राम हो, अरे बाप, ये बूढ़ा केतना खावे हैं। अरे अम्मा, सबेरे में दू ठो नारियल पानी पियो, 1 किलो सेब खायू, चार ठो केला खायू। हे भगवान हो, ओतना तो केउ अच्छा खासा मनई नाई खा जे खवैया हो, 2 दिन भूखी रहो री, बाप रे। ऐसे अच्छा अम्मा हो ना रहो भूखी। एक कुकर अब दाल उसिन दिया बा, चावल, बैठ के खाओ। अरे मोर मैया, नखड़ो करत ही तो थोर नहीं। अब माता जी में नखड़ा चालू कियो अम्मा। ठीक बा दादी, तू भूखी ना रहो। हम सबेरे से एक कप चाय पी के परी है। दिन भर तब से दौड़त है, ये भगवान, हिलत कांपत खाली आई माता जी के गोड़ धरे कि जल्दी तनिका पूजा कर दी। और सबेरे धूप बत्ती कुल चीज हम किहे, ये हाल बा। तू हमार तकलीफ बटावे आए बाटियो कि तू हमें ताना मारती बाटियो कि सबेरे से तना खाए बाटियो तोने भूखी हो और चक्कर आवत बा? अरे चक्कर आवत बा तो बतावत है। अरे तू हमार पतोह हो कि हमार दुश्मन हो? हाँ, अब हमार बिटिया हुआ ते बतियब तो हमार बच्चा कुछ न कुछ घोर घार के लौती कि अम्मा पी लियो। और एन्हे देखो गिनावत बाटी कि काव खाए हो, काव नाई खाए हो। अरे बच्चा, कभो पतोह बिटिया नाई बन पइहैं। एतना बड़ा बताओ बुढ़ापा में दुर्दशा, कहती एतना खाए हो, एतना खाए हो। अरे खाई थे तो अपने बेटवा कमान खाई थे, केहू दूसरे कमान खाई थे, काहे ना खाई वाला? खाए तो ये हाल बा, ना खाओ तो कैसे भला हम चलब, कौने हाथे गोड़े देही? अरे बाप रे, गजब गजब बात कहा थी। हेलो, कहाँ बाट्यो? अरे आओ, तोहार माई बीमार होइ गए बाटी, भूखी रही भाई। हाँ, चक्कर खाए के परी हैं, जौन रोदना पसारे बाटी। आओ दादा, आओ सम्हारो अपन महतारी, अपन देव लियो। ऑफिस, ऑफिस का करबो? अपने माई के दियो खाए पिए के व्यवस्था करो, भूखी हैं माता जी के नाव पे। अरे भगवान हो, खरमंडल मचाए हैं घर में, आओ जल्दी। पंचो अब कुछ कह दी तो देखत है इनके, कौन में रोदना पसारे बाटी, अस काव कह दियन भला इन्हें हम। हाँ, हर मनई भूखा पियासा रहत, यस खवाई पे ही हाल बा इनके। अब उसिन के धई दी थे दाल यो भात, तो खाओ आराम से, दू दू थरिया आराम से खाओ बूढ़ा, देही मुड़े नाई लागत, खाए में कमी नाई बा। बैठ के हमार रोदना न पसारो, हम जात बाटी, हमार काम बा, लावत बाटी, बनाई देत बाटी, खाओ पियो आराम से रहो दादा, घर में करकच न करो तीज त्योहार में। पंच देखत बाटे, बुढ़ापा में कुछ नहीं होते, अरत बरत कुछ नहीं, चक्कर खाए गिर गन। का करी? सोचित है ना कि हमार पतोहिया हमार ध्यान धरे, आधा हुआ तो आधा नखरा फैलाई लीत है।